बस। कहो यार कल्लू। का? ना निकरा बा, ढूढ़ी चटवा, मुँह चटवा, ओठलाली चटवा, जान ला घरे सुने वाला गाना बा नाई। इसे न पता न सबके का होई गे बा, ढूढ़ी चटवा, देवरा चटवा, यार गनवा सुनत में मजा आवत, लेकिन हमका नाई आवत। हमका सिर्फ उहे मजा आवत है, सावन आया, सावन के बारिश का महीना, इहे हमका से गनवा निक लागत है। अब ढूढ़ी चटवा, देवरा चटवा और ओठलाली तहार लगा। नहीं, कौन कौन गाना निकर के बा ना, ऐसी लड़कियाँ जौन सारे पढ़त रहे ना, का बताई, उ सारे ना बहेला होई गए। केवल एत्ती एत्ती मोबाइल उनका सेक दई जे लड़कियन के, जाए ढिचुम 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 करई। अब यही नहीं समझ पावत है, उसे का देखी जानता है, कहिए तू देवरा ढूढ़ी चटवा। हम यही नहीं समझ पाए, देवरा ढूढ़ी चटवा बात पति कब चटिही बाटेन आरी बगल तीन चार ठे ना, एकदम बहिगन दिन रात चल ढुक्कुल खेली। पहिले जान ला ढुक्कुल कितवा और जवन पेड़े चुल्लू पाती होते, ई तो सही बा। अब सरो जन मोबाइल आ गई तो सबसे रद्दी बाटे। अब का जानता लड़कियन ने सारे उन्हन मोबाइल ले कोने घुसरा रही, कतौ टीवी देखत रही, वही का देखी गाना शॉर्ट और हमार पढ़े ओढ़ी ना पाए, हमारी तोरी नहीं हुए काट, वही कॉमेडी बनाई है शॉर्ट वाला, चाट वाला। का कहिए शॉर्ट को का? चाट। वो चाट वाला ना, शॉर्ट वाला वीडियो। इसने दुकानी का बोल रहे थे वो का यार, हमरे समझ ना। स्नैपचैट? नहीं, रील पे वीडियो बनावत है, उहई करी है। और तोहार का है यादव, तुम्हारे सब कोरी का हाल बा? हमरो सब कोरी सही बा यार, चार पाँच बाटे सारे, उन्नो सारे बहल लाई। का करबे, ई उन्हन गलती ना, ई जमाना गलती ना है, नी जवानी गलती है। ई जवानी गलती, उफान मारा तो उन्हन उफान मारे जौन वो जात हैं जात में केहू रुकवार पकड़वार बा नाहीं। चला ठीक भैया, तो अगर हमार से वीडियो को से पसंद आए, चैनल सब्सक्राइब कर दिया जाए। और ये तो वाटर एकदम का कहबे करी, मोहन से निकरत उल्टा, लेकिन संभर जात है। बस उहे कहत है, इन्हों को रील पे देखे के मन कहत है, बियाह हो जाते हो जात, जहाँ सुधर जात है।